ये तो यह पार से वह पार दिखाता है यार। हाँ साहब, सुराग है तब दिखाता है। ये सुराग के बात करत रहे हम। साहेब। हाँ। एक बात कही? का है? मरबे? का? जौन है बा, ये। तू यार जेल से देखत है, जग्गा कातिल फराना तो इहे लाग रहत है। साहेब। का बा? हमका छुट्टी उट्टी दे देते न होए। अरे छुट्टी ले लेहा, तू यहीं लेबे छुट्टी के? ये तो हमार अंते ट्रांसफर कराइ द्या। 40,000 लागे। वो कहे गया? ट्रांसफर कराउब तब। नहीं तो रहा दे, हमका छुट्टी चाहिए 10 दिन के। हाँ, छुट्टी ले लेहा, छुट्टी तो चाहिए। कहते साहेब। हाँ, बोला। हम तो कहते ही न होए, अपने यार जेल में एकदम फिर रामलीला खेला दीन जाए। हाँ, तो अबकी के का देबे हनुमान जी के सीन? चला, उहो भाग जाए, फिर ना लौट के आवा केहू। साहेब। हाँ। हम तो कहते यही दे दे। हाँ यार, सही कहत है। जाए सजीवन बूटी लावे जइहें ना, तो उहू पकड़े अइहें वैसे। गिर परे यहाँ तनी ढंग बोला करा। हनुमान जी के सीन लेबे? ना, हम ना लेबे। चला फिर आवा बैठा। साहेब। का भा? अबकी आगे इनका बैठावा। का भा, तोहका बैठे की है? हम ना जाब साहेब, हमका आगे बैठावा था साहेब, रास्ता में आवत रहे थे, घूंघट खोल खोल मेहरारू हंसत रही हमका देख देख, आगे बैठावत है। तोहार चेहरवा वैसे ना हंसी है ना। कहाँ तू एका ले ले बिट्टी चिट्टी? बिट्टी चिट्टी ना है कि अपने बियाह में पाए रहे, ससुर हमरे दीन रहेन। काहे साहेब, आप इतना बड़ा अतकाही यहाँ तो बुलेट उलेट ना ले रहेन? बुलेट हमार मेहररुए है। एके मतलब साहेब मोटवार ही है। मोट ना है बे। हाँ। पूरा हाथी है। तो साहेब कैसे ले पाए तू झेलत है, बैठा के लिए आई जात है? बोरा में कुछ भर ली थी, पहले आगे धर ली थी, तो ओकर पीछे बैठा ली, बैलेंस बराबर हो जाए, चला जाई थी। अच्छा, जहाँ जात हो जान ला, तो वहाँ पूरा एकदम चांदी रहत होई। चांदी का रहे यार, बहुत संभाल के जाए के पड़त, नहीं तो लड़ गई हम ट्रक उरक से की। चला ठीक है साहेब, हम चली फिर, हम निकल जाब, ऑटो साटो करके निकल जाब अपने घरे हम। जा निकल जा भाई, के फोन करत है। हेलो, पट्टी क्षेत्र से कौन गाँव? मऊहरिया। चला ठीक है, रखा, आवत ही हम। कौनो जमीनी के मैटर है यार। ठीक है साहेब, हमार पेटो गुड़गुड़ाता, हम ना जा पाऊ। जा फिर तू हियाँ से, टोपिया के देहे जा तू। जय हिंद सर। जय हिंद। चला। जा। ओ हियाँ आवा। हियाँ महेश पिचाली के आई? हमारी नहीं साहेब। फोन के रहे का? हाँ साहेब, फोन करे रहे। बात का है? आओ चला साहेब, बताई थे। चला। आओ चला साहेब, चला। ई साहेब मड़ई देखा था ना? हाँ, देखा तो ही। साहेब, जब जाती मड़ई छाए जमीन हमारे अटे साहेब। कबे तहार जमीन हियाँ कैसे आएगी? साहेब, जो नसबंदिया भय है, हमका साहेब कट के हियाँ मिली से। ओका ससुर के नाती नसबंदी ना, चकबंदी कहा थी। अच्छा साहेब। दिमाग सही के बोले, नहीं जेल में बंद के 20 डंडा मारब, दिमाग सही होई। नहीं साहेब, नहीं। के अटे ना कब्जा करे देता है? रोमियो साहेब। कमजोर हो बे, यहीं बरे ना कब्जा करे देता है। जा लिया क्या वो का? हम ना जाब साहेब उनकरे हियाँ। काहे? उनके मेहरारू बहुत हरामी बाटे साहेब। का नाम है भाई? श्रीदेवी साहेब। एक काम कर, चल हम चलते ही। चला। चल, देखी कितना रद्दी है। के वो है? रोमियो? हाँ, नहीं भाई। कहाँ गा है? प्रतापगढ़ कामे गा है। चला तू तो बाटू आवा। के है तू सब? पुलिस वाले ही। वो का है? अरे कुछ बात करे के है। कै जने है तू? हम तो तीन जने हैं। हाँ, तो आपन बात कर। तो यार चूतिए बना देती है। हाँ साहेब। का कीन जाएगा? अरे बोलावा कैसो कई के। बहरे आव, तहार कुछ जमीनी मैटर है ना? हाँ, है तो। बहरे आवा। हाँ साहेब, बोला, का बात है? महेश पिचाली की जमीन काहे ना कब्जा कर देती है तू? ये पुराना काम है कि ना, फिर चला आया है ये? श्रीदेवी, गाली दे बात ना करो। चुप बे। लेडीज या तोके दिखाता ही नहीं, तू गचर गचर करे चला जाता। साले पुलिस वाले के सामने गाली बकत है। भाई तुहिन के बहुत मारब हम। दोनों करू है के करू ज्यादा कच्चे चाहे मारा दीदी के फूड़िया में बता देता है। लंजुरा खड़ी नहीं ले खट्टे ले ऐसे। तनी इज्जत से बोला, पुलिस वाले आए हैं। हम तो साहब इज्जत बोलते ही, उनकी गलत भाषा है, जगह रह के समझावे का। अब तू ज्यादा बोलती है। हाँ, गलत है साहब। ढंग से बोले साहब। यार, एकर नाम श्री देवी ना, डाइन देवी होइ रहा है। सही कहा साहब। एका हम लइके रहब जमीन। आए तो कोई नहीं, चला करो, आया रे। साहब लइके। अरे बता रे, यार, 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 बड़े मैटर गंभीर है, भागा हियाँ से। साहेब! भाग, बहुत, बहुत रद्दी मेहरारू बनत। हम आओ तो फंसा है, जल्दी भाग। बहुत ज्यादा बनता है। रुकिए, बचाए क्या करूं? अरे, अरे, गाड़ू, बाबा कहाँ गया? गिर पड़े, जल्दी मुड़ावन है, नौकरी से हाथ धोए हुए यार। साहेब, बचाई लिया। बच के तो आए हैं, और कितना बचाइबे? साहेब, हमार जमीनिया मिल जाए। जमीन ओकर भूल जाता है, जमीन ना मिल पाए। काहे साहेब? इतना रद्दी मेहरारू है तो पहले बतावे के चाहिए ना। बताए रहे साहेब तो कहाँ? का बताए रहे? ये भाग पहले, जमीन ना मिली। चला साहब, चला, चला, चला। हट, तड़कता भड़कता लहसुन प्याज ले लो, लहसुन प्याज। का बेचत ह? आय? का बेचत ह? लहसुन प्याज बेचत है, ले ले लहसुन, मस्त छेनी के लेड़ी में बोए है, जान ले। का भाव देत ह? अरे जैसन देबू, मतलब जैसन लेबू वैसन दई देब। अरे तबो कुछ बतावा भौना। अरे ले ले, दाम होई जे 25 रुपया पौआ। तो बहुत महंग देत ह। अरे तो का हुआ, महंगाई में तोका सस्ता में मिले का? जा लइके, इतना महंग हम लई ना। तो देबू, ऊ लेबू? इतना हमरे पैसवे नहीं बा, लेके इतना महंग। जा फिर हम जाते आगे। ए, लहसुन प्याज वाले, ये लहसुन प्याज ले ले, तड़का में काम दे, दाल फ्राई कर ले। साहेब, कहाँ जाता है? ओ प्याज, लहसुन। ले लीजिए का? ले ला साहेब। बोलावा। ओ प्याज लहसुन ले ले। ओ प्याज वाले। हाँ, का बा? हियाँ आवा, प्याज लेके है। हम प्याज ना बेचत ही। तब का बेचत है? ई ओनियन आ। एके हिंदी ना आवत का यार? हाँ साहेब, लागत तो। 1 किलो ओनियन दे दे फिर। यार, का बताई यार, ए साहेब देखिए कहिए का करता है। हाँ साहेब। कहो ओलर पड़े तू? हाँ साहेब। तू 10 दिन छुट्टी में ये करता है? का करी साहेब, मजबूरी यह करे पड़ता है। लाओ दे 1 किलो प्याज फिर ले जाइए। रेटवा तो साहेब पूछ लिया। का रेट है? रेट अबहीं मंडी के भाव बहुत महंग है साहेब। महंग है? हाँ, एकदम। 1 किलो लावा दे। नंबर 1 प्याज है, जान ले। लहसुन जान ले साहेब, छेनी के लेनी बोरे बहुत बढ़िया भाव है लहसुन। 1 किलो प्याज दे दे फिर। हाँ ले साहेब। सस्ता है साहेब, हमहू लाई लेत ही 1 किलो। रेट है हाई। कौनो सुराग मिलत बताए हम कहाँ है? हाँ साहेब, कौनो सुराग मिले हम आप तुरंत जानकारी दे साहेब, रेट हाई है साहेब। हाँ। साहेब, रेट हाई है। खाने मांग ले। तो साहेब कहत है रेट हाई या हाई है तो निकल लेन यार। हमार ना आवे मन रहा थाने में तो। रहा साहेब, हम आपो को देखा झेलाओ देखा। ए, लहसुन प्याज ले ले। ओ गिर पड़े, हमका प्याज देखे तुम ला है ले। हाँ, साहेब। के फोन करता है यार? हेलो। हेलो, हाँ साहेब। हाँ, बोला। अरे साहेब, हम ओलर पड़े बोलत ही। हाँ, पहचान दी, बतावा। साहेब, सुराग मिल गया है साहेब। कहाँ बाटे तू? साहेब, जहाँ आप मिले रहन कुछ देर पहले। हाँ। साहेब, वहीं बाएं सोई के भुल्लुर घरे हम ही आवा। या आवत ही तुरंत हम। ठीक है, आवा। चला उतरा जल्दी। का करता बे साहेब रे, आए न यार। कहाँ बा सुराग हो? हाँ साहेब, आओ। 1 मिनट रुका तनी, फोन आवत है। हेलो, हाँ बोला, शॉपिंग कराई दी? अबे देखत के जेल से जग्गा कातिल हुआ फरार, हम उनका हेरत ही। रखा भाई, हम ड्यूटी पे ही। हाँ, अब तो देखा जाए। आपा साहेब का होते, ड्यूटी के समय यहाँ मेहरारू फोन से बतलात है तू हमेशा। का करी यार, मेहरारू सब अकेला ही हम। अकेला ना, तू मेहरारू अपने चूनी चढ़ाए ले है, मेहरारू ज्यादा दुलार जिन करा करा। चला, कहाँ बा सुराग, पहले दिखावा तो। हम कहत है, हम तो कहे ज्यादा बोले ना तो कन में 1 इंची छोड़ मारा, गला सही होइ जाए। चला, पहले सुराग दिखाओ, कहाँ बा तो पकड़ा जाए ओका। बगलिया लटिया जमाए। का भा तोहका हो? मेहरारू बेलना से मार दी साहब। ए, हमका समझावत आ, मेहरारू मारा करा, अपना मार खाया खुदे। चला। ई कौने खंडहर में यार लिया आया है? अरे साहब, इही में तो है। इही में है? हाँ साहब, झाँका। ये तो यह पार से वह पार दिखाता है यार। हाँ साहब, सुरागे है तब दिखाता है। ई सुराग के बात करत रहे हम। हाँ। कि जग्गा कातिल के यार। चलो साहब, हमका का, आप कहें हमका कोनो सुराग मिलत बताया, सुराग हमका दिखान। ए यार, सुधरिहैं न का, हाँ, एकदम पगला है। ऐसा करा साहब, इनका ड्यूटी बुला लिया। कल से तू ड्यूटी प आवा। अबे ना जाओ, 5 दिन और। 5 दिन न हुए? गोड़ टूटा है, मालिश कराओ अबे फिर से। मेहरारू से मारा जावे त इहे हाल होए। 5 दिन फिर मार खाई गया तब? देखा जाए फिर। चलता ही हम सभी। जा।